का हाल बा साईं? ठीक है। कहाँ गए रहा? बहुत दूर निकल गए रहे यार। बहुत दूर, बहुत दिन बाद देखा था। कहो बलराम कोचे। हाँ भैया। कहाँ आहा तू आजकल? तो खाना ना, माता जी पंडाल लगा बा। कम से कम एक आध दिन तो यार तोका आवे के चाहे। कमवा के लेट होइ जा, सुबेरवा रहित रोज। और साथे जो रहते अपना भौजी कम कम लेहर आए के चाहत रहा तोका पंडाल में। हाँ, सही लम्बे चला गए रहा का? निकल गए रहे बहुत दूर, देवरिया, गाजीपुर। देवरिया, गाजीपुर का करे गए रहा? देखा तो आज सब नाद बात बोलवा ली नहीं, जो होता दुर्गा पूजा में जो होता खियावा भैया जो होता। देवरिया, गाजीपुर का करे गए रहा? बस ऐसे चला गए रहे। मेहरारू ले आवे। मेहरारू ले आवे? हाँ। नहीं। मेहरारू बराबर बाजत रहा था। तो साईं, आज काला काला कपड़ा काहे पहने आई? आज शनिचर आ ना है बरे। अच्छा, शनिचर दिन काला कपड़ा पहने। ताकि नजर टोना ई सब ना लाग पावे। मगर हमें जो बाटे लाल देखात बा। अरे, ई तो मिक्स है, यूं कही रहा, देखा लिखा होए कुछ। हैं, चश्मा लेकिन तो है बहुत वैरायटी, क्या कहते हैं बाकी? हाँ, चश्मा तो एक नंबर है का। मिन्नी तो है रिश्तेदार रहन है। मिन्नी। मिन्नी, मिन्नी। मिन्नी के पता ही ना है कौने दुनिया में है। मर गया? मर ना गया, जयपुर में है इस समय। बहुत तरबूजा बंटवा रहा भैया, वो इतना तरबूजा बंटवा दे रहा है। हाँ, हाँ। खाए वाले भगत हरे जो होता ढंगनावत रहन तरबूजा जो होता, मगर तरबूजा लै ना जाए पाए, सारा तरबूजा। इनाम जान ला, अंधियारे में हेरा करा। अंधियारे में हेरा रहे? तो एका एक महीना 36 दिन लाग रहा हेरे। अरे राम राम। तब जाके मिला है इनाम। सुने है बड़ा बढ़िया, तू कुछ गावत है, कुछ सुना देता गाय के। हाँ। का गावत रहन, मगर इनके जब से थोड़ा इनके मेहरारू इनका लग जाए, सही कहा था भैया। जब से इनके दिमाग की सही चोट आ। अरे गंगा यार, गाना गावा। तब तो जो आते भैया, जो तो कुछ दिमाग हेरा फेरी में रहा। वह गावा रामायण तर्ज पे जोन गावा था, राधे श्याम तर्ज पे। हाँ। कौन वाला? हाँ? राधे श्याम पे गाय दी? हाँ, गावा। सुनाई दी कौनो? सुना दे भैया। सुना दे भैया। सुना फिर। हे देश देश के राजा गण, हम किसे कहें बलशाली हो, मुझको तो यह मालूम नहीं, पृथ्वी वीरों से खाली है। वाह भाई बलराम कोचवा। वाह। श्री राम ने कहा लखन एक काम कीजिए, और जाकर इंद्रजीत से संग्राम कीजिए। इंद्रजीत मेघनाथ का नाम था। और सुनाई कुछ? वह यदुवंशी वाला जोन गावत। कौन? यदुवंशी नहीं कहला। कौन वाला? जोन यदुवंशी? होने से पहले यदुवंशी नहीं कराऊंगा। कल संध्या होने से पहले 10 कंधर को मार गिराऊंगा, यदि ऐसा नहीं किया मैंने, यदुवंशी नहीं कहाऊंगा। वाह भाई, बलराम। वाह भाई बलराम कोचवा। बढ़िया है। बहुत बढ़िया भाई बलराम कोचे। माता जी शरण में तहा आशीर्वाद प्रस्तुत है। माता जी के नमस्कार, एकदम चरण स्पष्ट है। यहाँ तोरे और सर्व जनता जितना भी यहाँ सनातन धर्म और एक ही सुन ले, राधे श्याम तर्ज पे। हाँ, सुनावा। हे सीते कुछ संदेह नहीं, उत्तम अभिलाष हमारी है, नारद का वचन सत्य होगा, ऐसी आशीष हमारी है। धन हो बलराम कोचवा। और ये सब ना राजू किया तोरे लिए हम 50 गत्ता जो होते पार्ले बिस्कुट व्यवस्था कराए। अच्छा, अच्छा, बहुत बहुत धन्यवाद भैया। 50 गत्ता बिस्कुट का करी? 50 गत्ता और 30 गत्ता जो होता है ठंडा। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। 30 गत्ता जो है पानी, का करिए, का सारे जनता पीहे कहीं है नवरात्र में। ये सब माता रानी कृपा से बहुत बढ़िया, धन्यवाद है भैया। आप सब एकदम अच्छे से ऐसे लगा रहा है। कितना रहे तोरे जिम्मे, वही हिसाब से अपन बताया जाए। मूंगफली लइ लिहा, ज्यादा ना है, 1.25 किलो। ठीक है। और मिश्री लइ ली है एक पाव। हाँ, मिश्री तो लगबे करे। जाए एकदम सारे जनता एकदम प्रसाद भगवान भोलेनाथ माता सबका आशीर्वाद, रानी आशीर्वाद देहे यहाँ। सब जने बराबर से सहयोग अमजद खान के जानते हैं? पूरे गांव के। अमजद खान के तो फिल्म में रहत रहे। नहीं, अमजद खान अपने पास है। खासकर प्रधान जी जो अंत बहुत सहयोग दिया माता रानी के आशीर्वाद से, एक नंबर के। इनके से एक आशीर्वाद है हमें। जौन हमें शुभम हाँ।